का बताई यार, 3-4 दिन खाए भाया है। यही गर्मिया में जैसे मनइयन के जवन है, हैजा पकड़ लीन है कि पूजा पाठ सुनते ही नहीं है। चली देखी गौनम के जान के दया दृष्टि करबै करें, कुछ हमरो दाल नून चले भैया, नाहीं तो यही रवैया रहे तो लड़किया उपवास करही। अब चलत ही केहू के तेल ओल लगाउब और का करब भाई। अभी ने पूजा सुनाए आपन धंधा ही भैया है। आ गर्मी है के जान के लपेटे में आइन जाए। हाँ, एको मुर्गा मिल जाही तबो 10, 20, 50 हजार का झटका लगाइन देब उनका। अरे झूठे तो बोला इनका है। अरे और का, नाव के पंडित ही बासी। कहो, इतनी गर्मी पड़त है, दिखत्या कौनो पंडित के बुलाई के पूजा सुनवाई देत्या, तो किसान गर्मिया कुछ कमई हो जात है। का रे, तो एकदम बकलोल मेहरारू है। का रे, पूजा का गर्मी से का ताल्लुकात है? अब तोहका इतना ज्ञान नाई ने, बतावा। अगर तोहार पूजा लेकिन सुने के मन बा त हमका ओका बताई दे, हम पंडित का बुलाई देबै। लेकिन एका जान ला, पूजा उजा सुने से जो इतना भयंकर गर्मी पड़त बा, ई कम उम ना होए, और न पूजा सुने से कहूँ बारिश हो जाए, और न पूजा सुने से ठंडी कम हो जाए। अगर ई सब होत होई तो बतावा, हम तोहका खूब पूजा सुनवाउब। लेकिन रच के कह दे भगवान से सत्वो बदलवाए दें। हमसे ऐसी नाई मतलब आए, चाहे ठंडी कम हो, चाहे गर्मी कम हो, हम पूजा सुनब तो सुनब। हमका पंडित बुलाए के पूजा हमका सुनवावा, चाहे जैसे जा लियाई के आवा। तोहार तो ना इच्छा है भाई, तोहार अगर श्रद्धा है, हम जात ही बुलवाए देते। ठीक है, ठीक है। अच्छा, हम जात ही हैं। Oh no! बहुत गर्मी बा रे रमुआ हो। अरे रमुआ, बहुत गर्मी, बहुत गर्मी बा। बर्दाश्त नाइन होत। हरे राम हो। अरे दकेस, हाउ लड़े दिनवा भगाया आवत है। अरे दुपहरिया में का कौनो काम बूत बा नाई का? अरे, अरे पंडित, पंडित जी प्रणाम। अरे जजमान, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। कहाँ दुपहरिया में तू टहरा था? बहुत गर्मी बा, का बताई, हमार जो मेहररुआ बा ना, हाँ, हाँ। परेशान है। केथा बिने? गर्मी से। कहे महाराज बुलवाए देते, हम थोड़ा पूजा सुन लेइत, थोड़ा गर्मी उर्मी राहत हो जात। यही के विशेषज्ञ है, विशेषज्ञ। जाने? अच्छा। अरे पागल है, जवन लोग हमरे हियाँ तो एसी वाला काम करता है। कुछ एक दिन पंडित जी सुनाई दीन है। बस, वही चाहत रहा ना। हाँ, चला तुरंत, पागल है। अच्छा, ई बतावा, हाँ? कितने वाला पुजवा सुनबे? हाँ, ई कस रेट है का? अरे जजमान, एकदम सही जगह पे आई गया है। हैं? हमार काम है ये है। का? हमार नमो ना जनता का? पोगा पंडित मशहूर ही। अच्छा। गर्मी में ठंडी पैदा करी थे, हाँ? ठंडी में गर्मी पैदा करी थे, वाह। और बारिश में जौन है सूखा पैदा करी थे। हैं? अरे ठीक बा महाराज जी, तू चला, चला हमरे घरा, हम जात ही बाजार से सामान लेके आवत ही। हाँ, तू चला, चला। अरे कितने वाला सामानवा लगबे, पहले रुकबे। हैं? रेटवा तो का समझ ले, कवन वाला पुजवा सुनबे। पूजो में रेट? और का? मतलब 46 डिग्री वाला सुनबे, 44 डिग्री वाला सुनबे, 42 डिग्री वाला सुनबे, कि एकदम कंबल ओढ़ई वाला डिग्री सुनबे? हैं? मतलब तोहरे पूजवा सुनाए से हम एकदम थरथराई कांपे लागब का? और का जानता है? का करे, हमार नमो पोगा पंडित बना है। ओकर बतावा, रेटवा, रेटवा बतावा सबके। हाँ भाई, ये। रेटवा बतावा। जैसे 46 डिग्री ये समय बा, हाँ। तापमान, हाँ, हाँ। 500 का। 500 का। ई जवन चलता है, 500 का रेट है। अच्छा, केवल इमा थोड़ा कम कर रहा था। हाँ। अच्छा। अगर 11,000 का सुनबे, ठीक है। हैं? तो 44 डिग्री। ठीक है। 2 डिग्री कम हो। हाँ। ठीक है, समझ गया। 21,000 सुनबे, तो 40 डिग्री रहे। अगर 51,000 का पूजा सुनत है, हाँ। तो सबे, तोका राते में कंबल निकाले के पड़ी, अबहीं नहीं आई। हाँ, बताओ कौन सुनबे? वही हिसाब से सामान मंगाई फिर हम। अरे तो हम तो वही चाह जाने, ठंडी लगे लगे थोड़ा कंबल हाँ, तो 51,000 वाला पर्चा। करी कैसे सही पाउब हम? अरे पागल भया का है, तो रुक जा, तो हम पर्चा निकाल के देत ही ने। पर्चवा। अरे दई दे, दई दे, अरे दई दे, एकदम ठंडी जाने लागे लागे मेहरारू लगे आवे की, हैं? ई मेघाइन के हियाँ मिलबो करे, पट्टी। मेघाई दुकान जाए करे। हाँ, मेघाई जानत है ना? सामान। हाँ, देखे ही, देखे ही। हाँ, तो उन्हन के हियाँ चला जाया। छोट से लेके बड़ा सामान उनके हियाँ मिल जाता है। सब मिले, उनका बताई दिया, 51,000 का पर्चा है। तोहका कुछ न कहब, खुदे समझ जाई, पोका पंडित भेजे, हमार थोड़ा वहीं सेटिंग फेटिंग रहत है। का लिखे है अंग्रेजी में? अरे, वो कुल पढ़ ले, डॉक्टर के लिखे पढ़ लेते हैं। हैं? हाँ, तो फिर हमार लिखा कैसे पढ़ पाऊगा? हैं? सिर्फ मेघइन पढ़ सकत हैं। अच्छा। जा जल्दी लेके आवा। समझ जाई ना? अरे बिल्कुल। समझ जाई ना? अरे रजघरा बताए देवा, पानी सानी व्यवस्था कीन रही, भगा जाते हैं गर्मी में। अरे परेशान है पूजवा सुने में जावे। अरे तो कुछ पानी सानी व्यवस्था कीन रहे। पानी, अरे पहले गर्मी है, रस वस घोरवाई देबा रज के पी पहले के। चला ठीक है, ठीक है। अजुआ तो सही मुर्गा मिले, आई 51,000 खाब से कम से कम 6 महीने। अरे महाराज आइ गएन, 51,000 वाला पर्चा दीन है। हाँ, तो कंबल उम्बल निकाल लू। हाँ, तो महाराज पानी उनी पियावा, हम तब तक सामान लेके आवत ही। महाराज बैठ के पानी पिए। महाराज पलागी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। ले महाराज, पानी उनी पी ले। लावा बच्चा, लावा, लावा। बस महाराज। अरे, इसे दतोय में रहि गरज कि एस पिया, बस उल्टा होता है। बताया, बस करी। अरे, कम पियासा है तू। अरे, 46 डिग्री है, वही कम करे बुलाए हो कि नहीं आए? हैं? ठीक। कम से कम पेट भर के पनिया तो पियावा, खुदे ही कम कइ देब हम। ठीक है महाराज, ले और पी ले दाएं। कंबल उम्बल निकाल लिहू, संझा की ओला परे ओला, लावा। ले दाएं पी ले और। बस। धन हो, सुखी रहा, दूधो नहा पूतो फला, जस पानी पिया उस पाड़े बाबा जानत है, जा। चलो ठीक है महाराज, वहीं और बैठे रह तू तो, बस वहीं और बैठा, जगह ही बनावत रच के। अरे एकरे छुआछूत के बीमारी है क्या? अरे वहीं बैठे, वहीं बैठे, हियाँ बैठे, हियाँ। बस करा, बस, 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 यहीं बैठे ही, यहीं बैठे, रुका, सामान वामान लेके आवत होइहैं। तबले हम और सामान अंदर से गुलिया आवत ही, घरन से लेके आवत ही, बैठा। A few moments later. का बताई, जवन मनसेधू हमार पागल आए दहिजरा क नाती, ओका कहे पंडित के लियाए के आवे, कि जवने पंडित के लियाए दीन है, इतना महंग पंडित, बतावा, बतावा, 51,000 रुपया ले पूजा सुनावे के। अरे राम को, हियाँ घरे में खाए के अटतई न बा, 51,000 रुपया कहाँ से देब इनका हम? ई दहिजरा क नाती जिहे पंडित पाएस है। रुक जा, अब इनका कौनो भगावे जुगाड़ इनका हम करीत है। रुक जा। 1 hour later. हे मूसर महाराज, जैसन तू 10 पंडित के खाया चबाया नाश किहा, उनकर सोन साखा धोया, धो दिया, उनकरे दिया बाती केहू नाई बचा, वैसन एनहू के चबाई लेता। हे मूसर देवता, यह गर्मी में खाई चबाई के चला जाता है, एनहू के कुल नाश होइ जात। कहो, कहो, एकरे जना जीवधारी मूसर है का? अरे, यही रवैया रहे, 51,000 चक्कर में जियरो चला जाए। अब ये धीरे से निकल ले। यहीं से भाई ये निकल ला, नाहीं ते करे जीवधारी मूसर है। हे पंडित जी मुसरा ले जा, हे पंडित जी मुसरा ले जा, रुका, अरे राम, रुका, अरे पंडित जी मुसरा ले जा, रुका, रुका, पंडित जी मुसरा ले जा। A few moments later. अरे मोरे रमुआ हो, बहुत गर्मी बा। हे भगवान, हाँ, पंडित बोलाए तही, चल तही वह ठंडी लागे लागे। अरे ठहाई ले भगवान, अरे राम हो, अरे बहुत गर्मी लागत बा। अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो, अरे यार, अरे राम हो। अरे राम, अरे, अरे राम हो, सवनमो पूरा टूट गया है आज। रुका। अरे राम रे। ना छहाई पाउब। हाँ। हाँ। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं। हैं? पंडित जी कहाँ गए रे? हैं? पंडित जी कहाँ गए? का बताई, पंडित रिसियाइ के भाग गएन। अपने यही एक ठे मूसर रहा, यही मूसर मांगत रहेन, हम देहे नाई, हम सोचे दे दिए तो अपन काम कैसे होई, एक मारे रिसियाइ के भाग गएन, पूजा ही नाई सुनाएन। अरे, कब के बात आई, जौन पंडित मांगत रहेन, तैं नाई देहे? अरे! पंडित रास्ते में होई ना, लइ जा, हम जाते दे के आई थे। लइ जा। हमारे हैं, पंडित खातिर नाराज कर दू, मुसरे खातिर रखी पंडित के। हैं? कहो बतावा, हम तो कही 51,000 का जुगाड़ होए, अरे इतना हमहू ज्यादा दोखी है। कहो जीवधारी मूसर रखे है। हे महाराज, हे, ला मुसरवा ले। अरे जा। नहीं भैया। अरे महाराज, ले जा। अरे महाराज, यार, अरे यार, ले जा महाराज। अरे यार। अरे जीवधारी है भाई, ओका हम ना लेब। अरे वो हम पूजे ना। अरे ले जा महाराज। आज ले, हे महाराज, ले जा यार। अरे भैया, अरे ले जा। अरे ले जा।